कि ए बनवारी, तुहसे हमसे नाई तनिकौ जमी, हमसे बियाह ना करौ। लेकिन बनवारी कहिन कि देखौ, मर्द मेहरारू के झगड़ा होतै रहती है, जहाँ दुई पल्ला है, उहाँ आवाज होती है। कब्बौ खुश होइ जइहैं, त कब्बौ झगड़ा होई। लेकिन हमार मन त यही कहती है कि ओका लइके कुल्हाड़ी बस चीर दियई, दहिजरी पुतवा के। ददई रे ददई, 2 महीना भई गउने आए, ओकरी बाद मा चार चार लड़के भई, एक एक है। बताओ बाबू भैया, केतनी अजब लीला होती है। 2 महीना मा चार लड़के केकरे पैदा होती हैं, लेकिन बनवरिया के जाने कवन मेर के इंसान है कि चार लड़का पैदा भई हैं 2 महीना में। अब बताओ तोहरे ही पचन, बताओ तोहरे पचन के घर मा मेहरारू होइहैं, आय? पतोह होइहैं, 2 महीना मा चार लड़का पैदा करत ही? लेकिन नाई, देखा ऊपर वाले के महिमा रहा, त हम्मे दिहिन है भगवान, त हम समेट के राखेन है। लेकिन अब बनवारी के संगे मा हम नाई जीबै, चाहे बूढ़ा चल के हमरी घर के मर्द मेहरारू के बंटवारा करवावे, और चाहे बनवारी का घर मा महकी बहिरे निकार दिए, और चाहे हमका निकार दिए, वसे हमका कौनो दिक्कत नाई है। मने देखो, हट्ठा कट्ठा देह लिहे रहन, लइके आयन है न ससुरारी मा, लेकिन यहाँ देख झुराई कर बटइल होई गयन है। तनिको भर वहमे चेहरा खुलत नाई है। एतना क्रीम पाउडर मेकअप करित हन, एतना महंगा महंगा लइके आइत हन अथैया दसैया, लेकिन तनिको चेहरा के रौनक चढ़ते नाई है कि रौनक चढ़ी जाए। ए बुढ़िया, बुढ़िया रे भतार काटी, कहाँ मर गई रे? आय? कब से हम तोका बलाइत हाँ। मने हमरे एतना कस के भूख लागी है, पियास लागी है, हमरी खराई होई जाई, हमार कपार दुखाई, तब आइ के हमार कपड़ा दबोट देबे। कहाँ मर गई हस चाय बनावत के? बस दुलहिन बस, अबहिये आइत हन। का करी, चुल्हिया तनिका बरतै नाई रहा, फूकत फूकत के हमार यहाँ गला फाटि गवा। अ तू कहत हो चाह खातिर, अबहिये हम लइके आइत हन चाह। अ गरमै चाह ना पी तो उठाइ के तोहरे मुँह पर हम झोंक देबै, समझियो? जवन बैठी रहती हो हाथी घतिन, ई नाई कहबू कि एक ठो चूल्हा बार के चाह बनाई लेई, बूढ़ा के नारी टोवत हो, तब देखियो। ले महारानी, ए महारानी, चाह बन के तैयार होइ गई है, लेकिन देखो, चाह मा चीनी नाई मिलाई गा है, खाली चाह पत्ती अदरक छोड़ के लाइके दइ दिहन है। और कुछ कहबू तो उठाइ के चाह तोहरी मुँह पर झोंक द्याब, समझियो? अच्छा, तो यहरिन लइके आओ चाहवा, तब देख के तोरे मुँह पर झोंकत है के नाई झोंकत है। यहनिया लइके आओ, लइके आओ तब देखे। सुबेरे से कचर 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 किहे रहत ही, ई नाई कही है कि ला एक घोटी चाय बनाइ के घटक लेई। इनके बाप के नौकर होई, आई ही बेड चढ़े बैठी ही। देखो कहाँ के महारानी आई ही। ये दहिजरी पुतऊ कहेन रहा कि वह घर मा बियाह ना कर, लेकिन मानिस नाई रहा, कहिस कि माई अमीरे घर के बिटिया ही, बहुत बुद्धिदार ही, बहुत चलनसार बढ़िया है। जब चलनसार बढ़िया रहा एकर, तो एक घोटी चाय बनाइ के नाई पिए के जानत ही भतारी काटी। ए बूढ़ा, चाहवा त हम पीबे करब, पहिले ई तो बताओ कि तोहरी बनवरिया है कहाँ? आय? आ हमार चरहा लड़िकवे कहाँ है? कहाँ गई है केकरी मुहारा पा खेले? अकेले पठाई दिया त है कि जाओ खेल कूद आओ, कहूँ गाड़ी मोटर तरे काट के मर जइहैं तो तू ओकर जिम्मेदारी होबो? यतना जब लड़िकवन के परी परवाह हुआ ते हमार माई, तब बैठ के बेड़ा मा नाई अंडा दियातिउ, समझियो? जाए कर अपन लड़िकवा खोजतिउ कि लड़िकवा हमार कहाँ गई है चारौ। अरे बूढ़ा, ई तो चाह बनाई के कौने ढंग के लायू है? ई तो जैसे नरदहा के पानी गंधाती है। ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ई चाय हम्मे नाई पिए के है, समझियो? हम्मे भगवान हाथ गोड़ दिहे हैं, पिए के होई तो हम बनाई के पी लिया भाई। लाओ हम्मे दियो, लाओ, लाओ, नाई पीबा तो कवन ऐसन जरूरी है? आय, बताओ हम्मे। दहिजरू पूत के बिटिया बनाई के दइ दियो, लील लेथी बनाई के दइ दियो, घटक लेथी, ओकरी बाद में दुनिया के नौटंकी आवती है। तोहरे बाप के गुलाम होई, बनाए बनाए तिन्हौ जून देई पेलबाऊ। या कहो, कवर खाना दिया बनाई, भतरा काटो, या तो घर में रहबू, या घर छोड़ के जाबू, या तो अबहिये आ जाई बनवरिया। ओकरी बाद में हम तुहे बात का अलगा ना कह दिहन, तब तू कहियो का कि बूढ़ा का कहियो रहा, समझियो? ए बूढ़ा, हमार एक बात सुनो तो बताई हम, तू कहाँ जात ही? कहाँ जाबे हमारे माई, कहाँ जाबे? जाती है खाना बनावे, और कहाँ जाती है? देखो, हमरी हिस्सा खाना बनाई भर ना, अब बनवरिया कहाँ गई है? वका हम भिनहवे से खोजित हन, लेकिन पाई नाई हन। अगर पाई गएन उनका, तो हम लइका कुल्हाड़ी चीर देबै, समझियो? आधा आध कई देबै। जाओ, जाओ हमारे माई, जाओ वहीं खेतवा में धान, ओ खाद बोवे गई है, लइके दुई बोरा गहुआ मा, जाओ वहीं चीर दिहौ, चीर दिहौ, बस तोहर जियरा जुड़ाई जाई। यह चाहत ही माई हमार, तब्बे हमार लड़िकवा दिना के दिना घर मा नाई आवती है, बहिरवा रही जाती है, यही कुल का नाता, समझियो? हाँ, तो वैसा नहीं करब, नाही तो बिहान बलाई के थवई, चाहे अजुए बलाई के थवई, घर में दीवाल खड़ा करवाए देव, समझियो? हम वकर मुँह नाई देखा चाहित हन, वकर मुँह देखे से हमार बहुत लाटरी लागती है, बहुत हम्मे घाटा सहाय कर परती जरूरत है। जाओ, अब वहीं पनिया मा लथियर लथियर के तुहैं मारी माई हमार, जायु भर ना खेतवा मा, नाहीं तो अगर कहूँ इज्जत गई तो तुहका वही पनिया मा लथार लथार मारी, बचाई नाहीं कि बचाई जाई। मेहरारू हुआ, महतारी के तो बक्सतै नाहीं है, मेहरारू के बक्सै जाई। बड़ी आई ही, जाइत है खेतवा मा, जाइत है खेतवा मा। जा, जा हमार माई, जाओ, जाओ। दहिजरू पूत के नानी जब से आई हैं, तब से ये करहवा नाई घुसकाई हैं, ये करहवा घुसकाई दे। ओकरे बाद में महारानी जैसन हुकुम चलावत ही, हुकुम। इनके बाप के, इनके माई के नौकर होई, दुनहु जून के जून बनाई के दियाई, गटक लियाई। चलित हन अब गोहूँ के खेते मा, देखी कवन माई भेटान ही वका, जवन उ हमरी मुँह नाई फियरती है। आज वकर हम मेहमानी बनाई के तब रहब, समझियो? आज हमार जीव बहुत जरी गई है। मने बताओ, इतना पेटी भर मेकअप का सामान रखेन है भैया, लेकिन देखो, देखो कैसन हमार चेहरा काला पड़ा जाती है। गोरहर हुए के नमवे नहीं लेते है कि गोरहर होइ जाए। एक एक क्रीमवा, एक एक क्रीमवा 4-4 हजार रुपया के लायन है। बताओ केतना पैसा हम पाइब तब एतना मेकअप करब कि वका अच्छा लागी, लेकिन तब्बो निगाह नाई फेरते है। ऐसे बढ़िया है कि हमरे दुनहो परानी मा देवाल खड़ा होई जाए, अलगा हम बनाइबे खाब करब, कौनो जरूरत नाई है। दुनहो परानी एक बेड पर सूते, उ अपन बेड पर सूती टंगरी पसार कर, हम अपन खटिया लइकर सूती जाबे। कहेन रहा, कहेन रहा अपनी मेहरारू से कि नाई है एक लोटिया पानी खेते मा लिहे आए, ओकरी बाद मा बना होई त दुई ठो रोटी और चटकई नुअन लगाए लिहे और लइके खेते मा नहारी पहुँच जाए, हम खाद बोवे जाइत हन गोहूँ मा। लेकिन देखा वही खट चढ़े बैठी हुई, वहाँ से जुमसी नाई कि जुमुस खाई लिए। अभी ले देखान नाई है कि देखाई पर जाए। कहो बनवारी, ई तू खेतवा मा का करती हो? कहूँ मर तो नाई गयो है? आई गई महारानी, आई गई खेतवा मा। अरे पनिया लायु है कि नाई लायु है? या दहिजरी पुताऊ, तुहका खाती हम पानी लइके आइब, आय? नरदहवा के पनिया नाई भर के लाइब कि पी लियो? अब चलो, चलो घर, यही लागे, यही लागे घर मा देवाल खड़ा करो, समझियो? हमें तोहरे संगे साथे मा नाई रहे के है। तू आपन अलगा बनावो खाओ आपन महतारी लइके, हम आपन लड़िका लइके अलगा बनाई खाई, लेकिन हम तोहरी मा हम नाई रहब, न तोहरे संगे साथे मा चलब, समझियो? देख ले भाई, हमार मूड ना खराब कर। एक तो यतनी लेवा मा दौड़ दौड़ के खाद बोइत हन, और दूसरे आए के हमार कपार दुखइबे ना, तो मार देबे खदिया बहाई के, तोर कपड़ा फाट जाई, समझे? नहीं तो यहाँ से गोड़ दबाई ले और संझे मा चली जा। हम तो सोचन है कि आई ही महारानी, एक लोटा पानी लइके आई ही, वहाँ से महारानी आई है बाजै खाती। ए बनवारी बेटवा, बनवारी बेटवा हो। हाँ माई, बताओ, का हुआ? तू का मोहाई गई है? बनवारी बेटवा, तोहरे लगे आयन रहा कि तोहार मेहरारू कहत है कि जवन अंगना नहीं है, वहीं एक घर मा तू रहो और एक घर मा वो रहे, बीचों बीच अंगना मा देवाल खड़ा करवाई दियो, न तोहार मुँह देखे और न तू उनकर मुँह देखो। तो चलो, चलो घरे खाद बोई छोड़ दिया, ओकरे बाद मा वहीं ईटा गाजा है और लाए के देवाल खड़ा कर दियो, जवन थोड़ बहुत हुए, जवन बाँट के ओकर अलगा कर दियो, समझो? अरे ई का बात परा दादा कि दुनहो तीनों जने आइ के खेतवा मा लड़ती हौ, आय? मने रोडवा पर मनइया जाती हैं, का हाथे तर अंगुरी धरती हैं, तो कवन बतिया लागी गवा कि दुनहो जने बाजती हौ? बपई, जब से बियाह भवा, तब से तोहरे दुई जन कब्बो नाई सुख से रहो। यह जुन के वह जुन, वह जुन के यह जुन, ऐसने लड़ाई हुअती है, हैं? बताओ। अरे भौजी, हमार किस्मत खराब रहा, किस्मत, नहीं तो यसे हम बियाह करे जाइत। आय, देखो, वहाँ से घर मा महकी निकरी है, खेते मा लइके कुल्हाड़ी, कहती है कि बनवरिया तोका हम चीर दियब। बताओ भौजी कि आखिर ई हमका चीर दियई, तो एकरे ऐसे फैशनवा बना रही, आय? सही हो छोटका, तू ऐसे कही है बनवारी के? हाँ बड़की जीजी, हाँ, ऐसे ना कहे हन, ऐसे ना कहे न है। हम कहित हन कि ए बनवारी, घर मा देवाल खड़ा करवा दियो, तोहार शकल हमें नाय नीक लागत है, हम तुहका नाय देखा चाहित हन। लेकिन बड़की जीजी ऐसे याल टाल, याल टाल मारे रहती है, ई नाय कहती है कि लाई के 500 ईटा, ओकरे बाद ना देवाल खड़ा करवा दी। बताओ, जब यहमें हमार देहिए नाई कुछ बची है, तो एकरे संघरिया मा रहि के हम का करबै? कम से कम जवन थोर बहुत बची है, वका तो हिफाजत कइ लेई। यही के नाता हम एकरे मा नाई रहा चाहित हन। अब अगर आज ये देवाल नाई खड़ा करी, तो यह कुल्हाड़ी लइके आयन है बड़की जीजी, इनका ना चीर दिहन, तो हमरा नाम ललिका नाई, इतना जान ली है। बहुत जीव जरी गई है, बहुत कचवाए दिहिन है। अरे दादा, जब यही कुल करम करे के रहा, त ई लड़िकवन का मने बताओ, एक एक है, चार चार ठो लड़िका हैं, केकरी मोहारी पा जइहैं? आय, केकरी मोहारी पा जइहैं? झाड़ा झटका और कुल नहवाइब धवाइब, तेल बुकवा, त ई सब के करे जाई? बूढ़ा के बस के हइये नाहीं है, आँख दीदा उनकर चली गई है, तब के करे जाई? बनवारी के बस के बात है? देखा बड़की जीजी, हमार यह कहब है कि दुनहा बिटियन का हमरे लंग कई दियई, ओकरी बाद में दुनहा बेटवन का अपने लंग कई लियई। आपन वह अलगा बनावे खाए, आपन हम अलगा बनाई खाई। न वह हमार मुँह देखे, न हम उनकर मुँह देखी। यही में भलाई है, समझियो? ओ बूढ़ा, बूढ़ा हो, जब तोहरी पतोह यही मा राजी है, तो काहे नाहीं देवाल खड़ा करवाए देतिउ? जाए के रवहिया देवाल खड़ा करवाए दियो, ओकरे बाद में जवन सूख रूख बिलगाई तोहरा, तवन बनाए के दे दिहो, खाए लियाई तोहार बेटवा। ओकरे बाद में ये चाहे खइहैं हरजइनिया, आ चाहे भूखे मरिहैं, चाहे बर बजारे से तर तरकारी लइहैं और चाहे ना लइहैं, वहमें तुहैं कउनो मतलब नाई रही, समझियो? हाँ मोटका दुलहिन, हाँ, हमहू के ऐसे लागत है करे के परी, नहीं तो एकर मन नाई माथुर हुई, ऐसने ही मनबढ़ बने रही, मनबढ़वा। जब से आई है तब से ऐसे मनबढ़ी देखाइस है। ई नाई कही कि हाँ लाओ हबक दबक के एकर हवा एक तिरिन घुसकाई देई, इतना नाई सोचती है, हमार नारी तो अवती है। चलो, चलो घर का चलो, चलो हम यही लागे तोहका बाँट के अलगा कई दीत हन, समझियो? बहुत सुन्नर चिक्कन नाई ही, जवन तोहार दिन और रात मुँह निहारब, आय? ए दहिजरी पुतवा, त जब वही मेरवा कहस, त भला बताओ मने हमें दूसर माई नाई मिल जइहैं, दूसर मेहरी मिल जइहैं, दूसर, समझे? लेकिन हम तोर मुँह नाई देखा चाहित हन, अब हमें नाई देखे के रहा, समझे? अगर इतना दिन होई गवा, त हमें मने बाई मुहाब करते, त हमरी रुमवा में नाई जाते कि कौने मेर हमरी मेहररुआ के सकलिया है, कौने मेरवा के नाई है, बताओ हमें। जब जाइत हन कमरा मा, तब तै मुँह फुलाए के बैठी रहत है रोटी जैसन। तब काव हम तोसे बोली, काव तोर चेहरा निहारी? बगैर चेहरवा निहारे चार चार ठू घूमत हैं अगवा पछवा। आय, वैसे घूमत हैं, बताओ हमें। अरे ललका बहिनी, उ तो सही बात कहत हैं बनवारी भैया कि जब नाई तोहार चेहरवा निहारी, नाई तोहार सकलिया देखिन है, तब कैसे आखिर, कैसे आखिर एक नाई चार चार लड़के पैदा भई हैं? ए बनवारी बेटवा, बनवारी बेटवा, चलो, चलो अब हियाँ चलो घरे, दुआरी पर 500 ईंटा गाजी है, वही के देवाल खड़ा कर दियो। बेटवन के दुनो तू ले लियो, बिटियन का उनका दे दियो, समझियो? हाँ माई, हाँ, चलो, चलो। का हुआ है बाबू? का इतना चिल्ली गोहार मचाया है? खाई लियो खनवा, ओकरी बाद में हथवा धोए के चलो बेड़ा पा सूताओ। हे हमार पुतवा, अरे का करबा, वैसन माई रहे कउनो फायदा नाई है। तोहार माई बाँट के अलगा होइ गई है तोहरी बप्पा से। कहती है कि अब मेहरारू मर्दे के बंटवारा होइ के तब रही। देखत नाई हो केतनी भयंकर दीवाल खड़ा भई है अंगना मा। आपन बिटिया लइके आधी अंगना मा होइहैं। आओ, उनके बात चर्चा कब्बो ना करो बच्चा, कब्बो ना करो। तोहारी हम आजी होई, तोहरे माई होई, समझियो? खाना खाए लियो, चलो वही खटिया पर बिछायन है, मच्छरदानी लगायन है, वहीं सूत जाओ चुप्पी मार के। अरे पिंकिया, काहे तै रुआवत हस रे? आय? काहे रुआवत हस? हे माई, हे माई, हे माई, बप्पा, बप्पा, बप्पा के हम बहुत याद आवत है। हम बप्पा लगे जाब, हम तोहरे लगे ना रहब। ए बच्चा, देखो, बप्पा केर लगे रहबो, तब तुहका सुख नाई मिली। बप्पा अइसने तुहैं दुख दिया है। देखो, दुन्हा बेटवन का अपने कान्हे पर बैठाई के घूमत रहे और तोहरे दुन्हा जन का अंगुरी पकड़ के चलावत रही, समझियो? तब जब हम अकेले मा रहबे, त जवन कहबू, तवन लाई लाई के दुन्हा जन का पहिराइब, ओढ़ाइब, खियाइब, मेला ठेला लाई चलबे, कउनो चीज पर दिक्कत नाई आवे देबे, समझियो? लेकिन बप्पा के नाम भुलाई जाओ। ए बनवारी, बनवारी हो, बनवारी। का हुआ महारानी? का करे खातिर बलाई है? कुछ मांगबे तो नाई है यू? चुप्पी मारे रहो बनवारी बेटवा, चुप्पी मारे रहो। उ भतार काटी जब अकेले ना रहती है, तब ऐसे बड़बड़ बड़बड़ किहे रहती है। अभी ले छर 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 कहत रही, "अरे हमार बाँट दिया, हमार अलगा कर दिया, देवाल खड़ा करवा दिया।" अब का करे खातिर बनवारी का मोहानी हो माई हमार, हैं? का करबू बनवारी का? अब बनवारी के भुलाइ जाओ, बनवारी के पीछा छोड़ जाओ, समझियो? आपन वही दुइ बिटिया लइके चुम्मा चाटो, और हमें कुछ नाहीं लेवा देवे का है। हे बूढ़ा हे, बनवरिया के मोहाने नाई रहेन कि मोहाने होई, यही कहत रहेन कि ए बनवारी, और बर्तनवा यहमा महकी तुहू लइ लियाओ, पैसा कौड़ी नाई रखे है, तो कहाँ से खरीद लइबो तत्काली मा, समझियो? देखत हो बाबू भैया, अरे मरद मेहरारू हुए, जैसे लागत है कि पैदा किहे हई, माई हुए, बनवरिया बनवरिया हर बात मा कुल लछोड़े हई, तही जरी पुतवा वाला, लइ जाओ, लइ जाओ बर्तनवा, तोहार माई बप्पा दिहिन नहा तोहरी बियाहे मा, समझियो? हमरी बियाहे के बर्तन धरी है, और सारी बर्तन हम निकाल लेबे, और चारों लड़कन का हमें खिया पिया भरे अधिकार है, समझियो? लइ जाओ तू आपन बर्तन, अपने छान छप्पर पर रखो, अपनी कपारे पर रखो, नाई चाही हमें। देख लिया बाबू भैया बहिनी, हमरे मेहरारू मरद के झगड़ा भई है, दोनों जने हमरे अलगा भयन है, लेकिन करियजा, करियजा यही बुढ़िया के फाटत है चश्महिया जवन ही भतारी काटी, कहिया मरि के वराई, कहिया छुट्टी मिली। हम तो यही दिनों रात मनाइत हन कि मरि जात भतारी काटी तो बहुत बढ़िया रहत, लेकिन मरत नाई है। अरे छोटका, कुछ बनाई खाई हो कि भूखे बैठी है यू? अरे नाही बड़की जीजी, दाल बनाएन रहा, तरकारी बनाएन रहा, दुइ ठो पराठा बनाएन रहा, और बनाए लिहन है गौवा महकी दूध है, तो लाई के आधा किलो दूध दिहिस रहा छोटकी बिटिया के पियावे खातिर। हमरी तनको दूधवा नाई होती है, तो बताओ आखिर हम कहाँ से पियाए देबै? यही के नाता 2 किलो दूध बनवाए दिहन है, समझियो? तो यह है, दूधवा गरमाई के लायन है और दुइ कवर अपना खायन है, वह लायन पिंकिया के दिहन है, और खनवा बची है जौन उठाए लायन है निकार के। अरे तू हो अम्मा, का करत हियो? आ? का करत हियो दादा? या दुलहिन, का करित हन, यह टोए टोए के बनायन है दाल भात तरकारी, भतवा नाई अभी चूल्हवे पर परी है। ओकरे बाद में बनवारी कहत है, "माई बहुत जोर से भूख लागी है, बहुत जोर से भूख लागी है, कुछ होई गा हो तो हमें दे जाओ खाई लेई।" तो बनवारी बेटवा हमार खात रहिन है, तब कहती है, "माई अकेले हमार खनवा नाई सरकत है, संघरिया मा तुहू खाई लेती तो बहुत बढ़िया लागत।" तो यह हमहू निकाल के लायन है, दोनों लड़कवन का दिहन है, यह तीनों जने बैठ कर खात रहेन। लेकिन भौजी, हम समझ नाई पायन है, तू खइका के जूनी पाए आयु है, का बात है, तोहरी घर मा आज खाना नाई बनी है का? अरे नाही बनवारी भैया, ऐसन कौनो बात नाई है। खेतवा मा देखिन रहा तोहरे दोनों जन के तू तू मैं मैं हुअत रहा, त हम कहेन जाई देखि आई दादा देवलिया खड़ा होइगा कि अभी नाई खड़ा होइगा है। लेकिन बूढ़ा, हमरी बात पर बुरा ना मानियो, त हम कुछ कही। का कहबू हमार बच्चा, का कहबू? आय, जवन है तवन समनवे देखाती है, तो कहे के जरूरत काउ है? कहा जवन कुछ कहे के हुए, मनई के मुँह नकचियरे रहती है, जवने मुँह मा समाई जाती है, वही भाखै लागती है। अरे नाही दादा, गलत कुछ ना सोचो, हम ऐसन कुछ नाई कहबै तोहरी बारे मा। यही कहे जात रहेन कि बहुत गजबे देवाल खड़िया करवाई है, बहुत गजबे। लागत है कि पूरी जिंदगनिया बीत जाई, तब ई टूटे के नाव नाई लेई कि टूट जाए। तब का करी भौजी, का करी? जानत ही कि जब मेहरारू मर्दे के दुश्मनी हुए लागत है, तो न देखे उहै भला है। बहुत ऊंच देवाल खड़ा करवाएन है, आए रहत हवई, ओकरी बाद मा खड़ा कई के तब गई है। कहेन है कि सरिया छोड़ छोड़ के एतना जबर कई दी है कि तूरे पर टूटे ना, न फोरे पर फूटे, समझियो? सोन के थरिया मा जवन परुआसेन, सोन के थरिया मा जवन परुआसेन, जवन परुआसेन हाँ, जवन परुआसेन। ओहो जवना जइलो बलम कलकतिया, जवना जइलो बलम कलकतिया, जेमे हरी हरी पतिया ना। सोन के थरिया मा जवन परुआसेन, सोन के थरिया मा जवन परुआसेन, जवना जइलो बलम परदेसिया, जेमे हरी हरी पतिया ना। फूल हजारी को सजिया सजाया, फूल हजारी को सजिया सजाया, सजिया सोइला बलम परदेसिया, जे पे हरी हरी पतिया ना। जवन सजिया सोइला बलम परदेसिया, जेमे हरी हरी पतिया ना। देख लिया बड़की जीजी, ई हमें तनिकौ नाई नीक लागत है, तनिकौ नाई नीक लागत है। नहीं चली जाओ हमरे घर से, नहीं तो ठीकौ नाई खाई। जवन ही आई हो जरे पनुआ ने रगड़े। अरे हम छोड़ दिहन है बनवारी का, ई तो है नाई कि घर छोड़ के चली गयन है, खाली अलगा भर भयन है, घर मा दीवाल खड़ा करवायन है, समझियो? और तो कुछ किहन नाई है कि और कुछ किहे होई, तो तू आपन घर छोड़ के आई हो हमरे घर के टाटी बान्हे। चली जाओ, चली जाओ, नहीं तो ठीक नाई खाई, समझियो? अरे छोटकी, हमरे ऊपर काहे त एतना नाराज हुअत है? आय? काहे हमरे ऊपर नाराज हुअत है? छोड़ी हस आपन मर्दा, खड़ा करवाई हस अपनी अंगनवा मा दिवरिया, त हमरे ऊपर काहे ते भरवाई जाती हस? हम काव कहि दिहन है दादा? लेव, अब कबौ ना आइब तोहरे घर मा, जौने रेखा तू बात करत ही। अरे हम गाइन दिहे रहन गनवा, त कवन यहाँ में गलतिया किहन रहा, जवन तू भरवाई गइउ? तू केहू के घरे नाई आवत जाते हइउ, आज नाई जाते हिउ, गौने के दुलहिन बन गई है, बिहाने पहुँचबू कि ए बड़की जीजी तनी नून दइ दियाओ, ए बड़की जीजी तनी तेल दइ दियाओ। यह करम करे अइबू हमरे घर मा, आइ जाबू तो वैसने हमहू भगाइ देबै, समझू? अपनी घर मा महकी मंगाइ लिहो बनिया के घर से। हाँ, हाँ, मंगाइ लेबै, मंगाइ लेबै, जाओ। हमरे मेहरारू मरद के बंटवारा मा तो बहुत जल्दी मजा लेत हिउ, बहुत जल्दी। चली जाओ यहाँ से, नहीं तो बहुत होइ गए तोहार, समझियो? जवन एक्को जबान मा दुई जन नाई बोलत हैं, हमरा लग मुँह कइ के गिबिर, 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 गिबिर मारे ही, ये हमें नाई नीक लागत है। ए बूढ़ा, बूढ़ा हो, अपनी पतोहे के समझा दिहो, घर मा की बहिरे निकरी ना। अगर हमरी जमीनी मा एकर गोड़ पर जाई, तो हम लइका कुल्हाड़ी एकर गोड़ काट देबै, समझियो? ई करकस ही तो अपने घर का ही, हमरी घर का नाई। हम तो तनी भर गाना का गाय दिहन है कि चढ़ गई ही कपारे पा। ई नाई कहती है, हम तो चिरौरी कहते हन, होई गा ललकी, होई गा छोटकी, लेकिन मानत नाई है कि मानी जाए। चलित हन भैया अपने घर का, लेकिन इनका हम अपनी जमीनी मा हलै नाई देबै। चलित हन वही दुआरी पर लइका कुल्हाड़ी बैठाबै। हाँ, हाँ, जाओ, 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 जवन बिगाड़े के होई तवन आइ के छोटका के बिगाड़ लिहाओ, समझियो? जैसे बनवरिया बिगाड़त रहा, तो ओका बाँट के अलगा कइ दिहन, तो तुहका देखबै नहीं करब, चाहे हमें दुनहा अखिया फोड़े के परी आपन। जाओ, जाओ, हमरे घर मा आवे के कौनो जरूरी नाई है कि कौनो जरूरत पड़ गई है। कुछ माँगे जाँचे के आई रही हुई हैं, वो हमें देख लिहिन कुछ दूसर, ओकरे बाद मा मजा लिए लागी। जाती नहीं, काहे खड़ी ही आवे, हैं? काहे खड़ी ही? जाइत हन, जाइत हन, छपरा नहीं उठावे आए हन तोहरी घरा मा, कि छपरा उठावे आएन है। बाप रे दादा, हम तो कहन कि नाई है, जाई तनी देख आई, ई ना हुए कहूँ झगड़ा गढ़वाई गई हुए, तो भतार काटा वही लेखा भगावत ही। इनके घर मा अब कब्बो नाई आइब, कान पकड़ी तहन, सात मरतबा उठी त बैठी तहन, कब्बो नाई आइब कि कब्बो आई जाई। देख ले बाबू भैया बहिनी लोग, हमार पतोह मेहरारू मरद के बीचे मा झगड़ा कई के देवाल खड़ा करवाए दिहिस है। देखो, आधो आधी अंगना मा देवाल खड़ी है। देखो, देखो केतना गजबे नीक लागत है।